आज की कविता बेहद हास्य और मनोरंजन से भरपूर, नाउन नउवा कै दुलहिन भाग 1। कि जब अठई कक्षा पास किहन औ पहुँचन भारतीय इंटर कॉलेज मा, औ तब पैजामा पहिरब छूटि गवा औ पैंट आइगा गोड़े मा। जब अठई कक्षा पास किहन तब पहुँचन भारतीय इंटर कॉलेज मा, औ तब पैजामा पहिरब छूटि गवा औ पैंट आइगा गोड़े मा। कि पैंट शर्ट हम पहिन लीन औ कंघी से आपन बार झारा, कि साइकिल मा झोरा टांग लीन। कि पैंट शर्ट हम पहिन लीन औ कंघी से आपन बार झारा, कलाई मा घड़ी का बाँध लीन, साइकिल मा टांग लीन झोरा। कलाई मा घड़ी का बाँध लीन, साइकिल मा टांग लीन झोरा। कि चलत मा अम्मा रोक लिहिन, कुछ लिहे जाव खाना वाना। कि चलत मा अम्मा रोक लिहिन, कुछ लिहे जाव खाना वाना। हम लइके कुछ जाबै ना अम्मा, मारन कस कै ताना बाना। हम लइके कुछ जाबै ना अम्मा, मारन कस कै ताना बाना। तब टिफिन सिफिन तौ रहा नाय, खाना कैसे हम लइ जाई। तब टिफिन सिफिन तौ रहा नाय, खाना कैसे हम लइ जाई। औ फिर चारि मोट सूखै रोटी बाँधि रुमाल म लइ आई। फिर चारि मोट सूखै रोटी बाँधि रुमाल म लइ आई। फिर एक चवन्नी दिहिन आए, सूखै ना भइया खाए लिहो। फिर एक चवन्नी दिहिन आए, सूखै ना भइया खाए लिहो। औ लियो पैसवा धरे रहो, कहूँ चाट मटर लगवाए लिहो। कि लियो पैसवा धरे रहो, कहूँ चाट मटर लगवाए लिहो। फिर बाँधि छोरि कै निकरेन हम 1 घंटा साइकिल दौड़ावा। फिर बाँधि छोरि कै निकरेन हम 1 घंटा साइकिल दौड़ावा। औ हम थकि कै चूर मूर होइगेन तब जाए कहूँ कॉलेज पावा। औ जब थकि कै चूर मूर होइगेन तब जाए कहूँ कॉलेज आवा। औ जब शुरू गणित कै क्लास भवा, समझ कुछु ना हम पावा। औ जब शुरू गणित कै क्लास भवा, हम समझ ना कुछु पावा। औ हम आधा घंटा पढ़ि डारेन, पल्ले ना कुछ हमरे आवा। हम आधा घंटा पढ़ि डारेन, पल्ले ना कुछ हमरे आवा। औ इतने मा जाने का भवा, मुंशी जी हमका किहिन खड़ा। इतने मा ना जाने का होइगा, मुंशी जी हमका किहिन खड़ा। औ आधा औ चौथाई मा बताओ भइया कौन बड़ा। आधा औ चौथाई मा बताओ भइया कौन बड़ा। बस आज की कविता बस इतना तक। इसका आधा भाग अगले दिन लेकर प्रस्तुत होऊंगा। तब तक के लिए जय राम जी की, जय हिंद, जय भारत।